देखी कहूँ हमार देवरनिया मरि वरि तो नाई गए। ललका, हे ललका, उठो, सबियर होइ गए। अरे ई का भय, ललकी तो टस से मस नाई होत बाय, कहूँ सही मा तो नाई मरि गए। पिंकी के बप्पा, ए पिंकी के बप्पा, तनिका हियाँ आवतेउ जल्दी से। का हुआ, का गोहार लगाए हो सब जनी? सुबेरे सुबेरे नींद खराब कर दियो सब जनी। यन्हे उछिन काटू का अपने निदिये के पड़ा बाय, हियाँ इनके भाई के मेहरारू मरी पड़ी हैं और यन्हे सोए के फिकिर पड़ी बाय। अब कुछ बोलबू कि का भय, ऐसे खड़ी रहबू? का करी बहिनी लोग, सही कहित बाय, मारे खुशी के कुछ बोल नाई पाइत बाय। मरि गई होइहैं तो बहुत अच्छा भय, एकदम कछुआए देहे रही। कहित बाय देखतेउ ललका का, हिलत डोलत नाई हैं, देखो कहूँ निकर तो नाई दिही। का रे मोटका, उल्टा सीधा का बकत है? उल्टा सीधा गोहरायन, लेकिन बोलत नाई है ललका, सही मरि गई। हाँ मोटकनो, ललका मरि गई। ई मोटकी भैंसे के देखो, खुश होती बाय। अरे हम खुश नाई होइत बाय, खाली पूछित बा तुमसे। अरे हमार देवरनिया, अब काव होई दादा? अरे हमार देवरनिया, अब का होई दादा, अब के हमसे लड़ी? अरे हमार ललकी, जब तक जियत रहू रे ललकी, तब तक सुखी से नाई जिए दिहू। का रे मोटकी, ते रोवत है कि ताना मारथे ललका के मरे के बदियो मा? तो का करी, जौन करत रही उहे तो मुँहा से निकरी। अरे बड़की मम्मी, का होई गे, काहे रोवत है? अरे कलुआ, तोहार चाची मरि गई। जा बड़की मम्मी, एमा रोवे वाली कौन बात है? इतना बीमार रही, मरि गई तो अच्छा भय, का रोवत हो? कहो सरऊ, तोहार चाची मरि गई, तुहे अच्छा भय, चाहे जैसे रही तोहार चाची रही। अरे चाचा के तो दुख होई। लागत नाई बाटे बड़के पापा कि चाची के मरे पे चाचा के दुख होई। का करे रे कलुआ, कौन वो मेहरारू है जौन चिल्लाए चिल्लाए रोवे? तब तुम्हें पता चली कि चाचा तोरे दुखी हैं। चलो ठीक है बड़के पापा, कहत है तो मान लीत है। ए, हमहू मम्मी और पिंकी चाची के बताई दी कि ललका चाची मरि गई। जात है तो ऐसे अंगनू का बोलाए दियो, उनका जरूरत बाटे। ठीक है बड़के पापा। चलो ठीक है भैया, इनके तीनों जने यहीं मिल गई। सबका गोहराए दीत बाटे, अंगनू चाचा, पिंकी चाची और मम्मी। चलो जल्दी से बड़की मम्मी हियाँ जाए का बाटे, ललका चाची मरि गई। का भय रे, बड़की जीजी खिया का करे चले के बाटे? अरे मम्मी, बताएन तो कि ललका चाची मरि गई। अबहीं रतिया मा तो ललका बहिनी ठीक रही, कैसे होई गए सुबेरवा? हम ई कुल नाई जानी पिंकी चाची, कैसे होई गए, कैसे मरि गई, लेकिन जब हम जानेन तो कहेन सबका बताई दी। चलो अच्छा ठीक है, बड़ी दुष्ट मेहरारू रही, ठीक भा मरि गए तो मोटकी भौजी के बहुत मजा होई गया। हम का कही थे झिनका दीदी, चलो दुई चार थरिया खाए लीन जाए, नाई तो खाहू के नाई मिली। सही कहा थी पिंकी, चलो खाए लीन जाए, नाई तो खाए के सही नाई मिली। चला जाए निश्चिंते। अरे हमार ललका, तोहरे कारण हमरे दीदी सीढ़िया पर से मोबाइलिया लइके गिर पड़ी। ओहो। का हो पिंकी, बड़की जिज्जी का बोलत हई, काहे रोत हई? का पता जिज्जी, बड़की जिज्जी के माया वही जाने। झिनकी और पिंकी का जनी कहाँ धस गई। इतना समय होइ गया है, अबहीं अउती नाई ही केउ जनी। अउती जल्दी से, चुप करउती। नाई तो ऐसे झूठे रोए के हमहीं मरि जाब। अरे ददई, कैसे होई गे ददई? अरे हमार बहिनी, रतिया मा खाए पी के सोई तो हम्मे नाई पता रहा कि सुबेरवा ऐसे कुल होई जाई दादा। अरे हमार देवरनिया, जब तक जियत रही तब तक हम्मे नाई जानी रे ललका। अरे हमार दीदी, इतना न रो, वो तो चली गई, बीमार रही। का तुहू आपन जियरा दे देबू? देखत है झिनका दीदी, मोटका दीदी कैसे कला पसारी हैं। जब तक देवरनिया जियत रही तब तक ओका सुतारे नाई रहे दी, अब रोज लड़त रही। हाँ हो पिंकी, नखड़ा करे मा तो मोटका जिज्जी बहुत आगे हैं। अच्छा, अब तोहरे सबके होई गए हो तो चुप रहो, हमार दिमाग ना खराब करो। जौन करे के तौन तोहरे सबके करे के है। ठीक है भैया, चिंता ना करो, हम सब संभाल लियब। राम राम। वाह रे मोटकी जिज्जी वाह, आज हम तुहें जानी गएन बहुत अच्छे से। अरे भागो मम्मी, लागत बा चाची का भूत आइ गए बा, भूत बन के आइ गई। चुप कर रे नासकाटू, भूत बन के तोहर माई आही। अरे ललका, तू ठीक है? हम तो जानेन कि हाँ मोटकी जिज्जी, तू जानू कि हम मरि गएन, नाई रहेन अब। असकित के मारे उठत नाई रहेन। जब तोहार नखड़वा देखेन तब सोचेन कि मोटका जिज्जी कतना कला पसारी ही, आज हम कुल देख लिहन। तू कौन मेर हयू? जाओ ददई, हम तो सोचे रहन कि फुर्सत पाइ गएन, लेकिन अबहीं ललका से छुटकारा नाई बाय। भैया बहनी लोग, आप ये वीडियो को लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो और शेयर करो।